सैया, डबल रजइया, देही से अपना आराम करा। का हो, तोके कुछ समझ में आवता? का भा रे? मेहरारू चार ठे पैदा करे कई दे है, उन्हें खियावे बिना कुछ चाहे? का भा, बतिया बतउबे, काहे के इतना गड़बड़ चिल्लात है? चिल्लाए वाला कमवई करे है, दिन भर देखा लुक्खा लफंगा संगे अपने दोस्त के संगे घूमत है, तोके कुछ घरे ख्याल बा? राशन पानी बा तोरे? का भवा, काहे मरत हऊ? मार खाबू का तू? निगौरू, तोरे दिमाग में गोबर घुल गया भाई। लकड़ी उकड़ी बा का बनाए के आपन हाथ गोड़ लगाए के ओमा बनाए गैसिया खाना? का भाई, जौन मोदी दे रहन? गैसिया एक साल के गैस भराए हो, खत्म ना होए। का भाई, बताओ का समाधान बा, का करी हम? तो निगौरू, जा जंगल में से लकड़ी काट के लिया और का? अच्छा, जो टंगारी लेके आओ, जो, जो हम जाते हैं, जो। ला निबहू, जा लेके काट के लकड़ी आवे। का भवा? ओन्ने भुखान है, काहे मम्मी खाना बना, मम्मी खाना बना। दिमाग में तोहरे गोबर बैठ के निबहू। हाँ, आवा करे यार, उससे प्यार मोहब्बत से बोला करे, प्यार मोहब्बत वाली बात करे, हमेशा ही तू गुस्सा करे तू यार। पहले ये बतावा, आज का बनउबू? दाऊ के पाजर बनाऊ, खाई ले है, निबहू नहीं, तबे लकड़ी काट लिया नहीं, तसे का बनाऊ? जा, छीन ले, जा, हम जाते हैं, हला ही बाजा दई दे, आज तू दो पाजर बनवाई थे तोसे। ठीक बा, हाँ? जा, निबहू जल्दी काट के लेके आए। चल, हम ठीक बा, जात है, अब लड़कवन के ध्यान धरे। ठीक बा, जा। ई में से काट लेई का यार? जाए दे, तो हमरे दादा के निशानी है। चल थे बगीचा में से काटे सरवन के। और चफनू, का हाल चाल बा? एकदम बढ़िया बाटे, झक्कास। और गांव देश का का खबर बा? गांव के जैसे रहन वैसे ही चलत है एकदम। आपन बतावा, का हाल चाल बा? अरे, जो महालंठवा बताओ, मजा लिखा जाए। अरे महालंठ भैया, नमस्कार। ए गुतलुआ, कैसे बा है? बढ़िया भैया, कुशल मंगल बा। कुशल मंगल बा, का करत है? चफनू, तू का करत है? ऐसे ही बैठा है। बैठा है? तोहे देखे आवत रहे, हम कह रहे थे मिल ले। टेंगारी उंगारी कहाँ लेके जात है? का बताई राजू, तोहार भौजी खाना ना देता हमें। कहा त जा दहिजरी नाती लकड़ी काट, आज गऊ के पाजर कैसन होता राजू? खाए है कबहू तू सबे? ना, गारी देत रही ठेठौआ सब। हाँ, बात करे त आज। और हो महालंठ, का हाल बा? ठीक बा भैया, का बताई, गाँव देश में चला वहीं हमारे के बगीचा में चला, तो वहीं हुई रही लकड़ी बताई। अरे राजू, अरे दोस्त, एकदम भरपूर जंगल यही बा। की कहा सिन दोस्त, समझ गए, आया भौजी तोहार पर से बहुत बढ़िया चाय पकौड़ी, अच्छा। नाश्ता करके जाए। चला, गए चला, कहाँ है? लड़के गए सरवन स्कूली, का बताई, दिना भर एकदम पगलवाई देती राजू। और दादा? दादा गए हन कमाई, वो बुढ़ाई दैया कहत है रहाई दे तू, लेकिन वो मानत नहीं है। लड़, इहे है उमा बगीचा, यहीं जा, पहुँचा है, काट ले बढ़िया से। अच्छा, क्यों बिगड़े उगड़े तो ना? नहीं यार, अपन सब है राज चलत है। अच्छा, चला, ठीक। ओह नो! ओकर मेहररुआ अकेले बाटे यार। मितनुआ चली, चली मजा लेवा जाए। नहीं, गलत बात हो, क्यों चली यार। अरे, जा। दे, चली आओ। ना। आज चली। अरे तोरहन उहाँ का करत है? हमें यहाँ भेज के मरवाउबे का? कोई चखनुआ बितनुआ सारे तोरहन बहुत चालाक है। नहीं महालंठ एकर भैया। है पेड़वा रे, तोहरे है दूसरे का है। नहीं, सब खबर। आपन है। वो सारा बित्ता पूरा भरे जौन के देखत तोहरे है बगीचा ना, वो सब आपन है। यही चढ़ के जाना, बड़वार बा सुखान बकू। ए राजू, जौन जौन कैचा निकला गड़िया में लिया जाए। अरे जाना तब, ही ना। तब यही वाला सही परे। हाँ छोटा यार, बाटे। चफनिया तय दोस्त है, ई सरवा बितनिया बित्ता भरे, देखाई भरे में बहुत चालाक बा, एकरे अंदर बहुत कला बा। हाँ, ऐसन का ही कहा था महालंठ भैया। अरे चुप रहे राजू, इतना हम का सोचे, वहाँ जुआन रहा, ढेर पाई जाबा। जाए, कैसे सोअब, एक तो मेहरारू हमें रहे ना देता घरे। ए यार, कौने कौने में तो जय हो डी बाबा मालिक। अरे, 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 बपाई रे, अरे, बपाई। देखा हो गिरा जी। अरे, बितनुआ का बताई सारे, कौने पेड़े चढ़ाई दिए है, सुनन, अपन बात। बितनुआ यार, हमार पेट एकदम गड़बड़ाई हुआ बाटे यार। कल ये सरवा खा लिए रे, दाल चावल दोपहर खा लिए, बस सूट ना करे इसका हाल आ गया। जा तब साफ फ्रेश हो जा। जा यार, लैट्रिन करके आई। जा, जा। जा थे। जा बितनी सरवा, तू खाली बितते ना पेबे। पायल भौजी घरे बाहिन, चलत ही खूब घरे प्यार करब, उलट पलट के एकदम घरे है। हाय, हाय, पायल भौजी। ओह नो! प्यार करब। कहाँ है हो? पायल भौजी, प्यार करब। I love you भौजी, कहाँ है हो? कौन है रे? अरे यार, लागे तू रूमवा ना आए हो, वो वाला हो का? चली तो वही के गाना की बात है। पिछवाड़े की काम है। हाय भौजी, तोहर तो एकदम ढोड़ी एकदम झकास दिखाता हो, पायल डार्लिंग। अरे पायल भाई, तुम कितने लोग को करोगी घायल? वाह। ओ महाराज। हाँ। तो सरवा कब बच जाबा है यार? कहाँ गवा बा? लैट्रिन करे गवा बा, गढ़ा सड़ा में गिर चना ये। के? वो चपनुआ। जा, जा, देखा, जा, राजू, देखा, नहीं होइ सकत, गड़िया छुए गवे, सरवा ढेलाई न गा होय। हाँ जा, यार, देखा, भाई, जा। हम सोचत है, जाते देख के आओ। जा, जा, अच्छा। काटत रहे तू। जल्दी आ ना। तब हो, आवत है जल्दी से। जल्दी आओ। तब कहाँ चला गया वो खिड़किया में? पायल भौजी नहीं है। इधर देख ले सरवा, ऊ तो चपनुआ बहुत दलिद्र बा। आ सार चपना है। रुका भा, तो हम बतावत है। का करत हऊ हो? इते सरवा यार, महालंड के मेहररुआ देखत भाई। पायल डार्लिंग, का चुकाता है यार? अरे कौन है रे? का बेटा, का होता? लैट्रिन कराई आए रहा, करवावे आए रहा बेटा, ई जवन होत ना, कुल हमें पता बा, तोहार मन हम जान, नियत कुल जानत हई। अरे चल, चुप रह, चल, तू आओ लाइन पे लग। का हो रे? अरे रे, पायल भौजी हैं रे। सही देखो में? देख रे, ओठवा गजब बाटे रे इनकर रे। बरवा इतना बड़ा बड़ा बाटे रे। ए, पायल, तू तो कई दू घायल। यार सरवन हगई गया है, भगावई गया है, उन्हें सरवा चपनिया भी तो नहीं आवे, आउ गई नहीं करे। उन्हें सारे जितना कला करत हिन ना, गाँव के लड़कन सब परेशान रहत हिन उन्हें से। हाँ? अरे हम भी चल रहे हैं पायल डार्लिंग, काम भरे के लकड़ी काट ले हैं यार, दारू पाजर खाबा हिला हिला के। आवत है। अरे, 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 बापा रे, अरे, बापा रे, अरे, बापा। यार, बितनुआ, चफनुआ, सारे तना ऊपर चढ़ाई देहे रहन, रच के अगर बदरी में लग गई, तो बदरी पूरा गिर जाते, पायल डार्लिंग। हाँ? अरे बाप रे, का बताई? बहुतै भूख है, बहुतै पियास लगी बा है। चल सही पायल डार्लिंग, आज तू दऊ पाजर बनवा, आज हम खाबे। उलट पलट के आज हम खाबे। एड़े बेड़े का ही खाबे, लेकिन आज हम खाब जरूर। हाँ? ए राजा, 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 करेजा में समा जा, उठावत तनी कोरा, भेटाई खूब मजा। रे पायल, आज तोहई त हम छानब, जैसे गोलगप्पा छानब, वैसे छानब। पायल, ए पायल, रे डार्लिंग निकलबू। अरे बाप रे, थकाई लग गई, का बताई। चली बैठी पहले। पायल, ए पायल, कहाँ बाहू भैया? का हो? कहाँ हऊ? अरे अभी नहात ही। अरे जल्दी निकले, आवा यहाँ जान जाता पियासे के मारी तड़फत है, आवा राज के पनिया लेके। मर गया, तन्निक लकड़ी काट लेके आए हैं, नौटंकी बहस कर। अरे बितनिया और सरवा चखनिया चढ़ाई के हैं सारे चलाए, हमें बतावा बदरी के लगे चढ़ाई दे रहे हैं। चला बैठा, आवत ही कमाई कई का है, पानी लेके आवत ही। जल्दी आवा। चल अच्छा हम जाते हैं टॉयलेट करे। हाँ, सुनत हऊ ना, जाते टॉयलेट करे है, टंगरिया रखे है। ठीक बा, जा। ले जाऊ, धर ठीक, ठीक बा, जा। अरे पायल हो पायल, तोहर आशिक आए लकड़ी काट के। अरे, हाँ, उ सरवन कौन है हो? अरे, ई तो सरवा चफनुआ और बितनुआ लगाता है। ई सरवा अब मेहररुआ नहा तो वहाँ का करत है ननन सारे? रह जा सार लोगे, आवत है, आवत है हो। अरे सरऊ लोग हो। गाँव घर के छिनरा सारे कुल हमरे मेहरारू देखत हैं। सरवा हमरे मेहरारू देखत है ना, हम ही सब है, हट है। अच्छा बेटा, यही भी कन्या देखा सरवा, बीता भरे के ना होते तो सरवा तनी का कह दी तू, हाँ? सारन के धन का कला देखा, बाप रे बाप रे बाप। वो सारे दोपहरे तबे तबे ना सारे एकदम पछिलान चला जात है ना। ए बेटा। हट। ए बेटा। हट रे। तो फनू तोहन मरावत रह जा, रह जा सरऊ के। अरे चफनू बेटा, भाग रे, भाग रे। का हो, का होता? ए चफनू, थोड़ा यार। का हो? अरे बेटा, उतरी आवे। हे बेटा, देखे के आई, उतरी आवे। ए, उतरी आवे, उतरी आवे। नहीं, नहीं, तो उतरी आवे। अरे, तोहन हमसे कहे हम तोहरे तक गए रे भैया। अरे, कहे हैं, हम तोहरे तक गए रे भैया, बोले। हम पहले बताओ, कहाँ देखे हैं? चपनुआ कहे ढोड़ी बड़ी लगत बा। भैया, हमार गलती रहा रे भैया। ए, चपनुआ भैया, हमें बता दे। फुट, फुट, भैया, चपनू। माइक बच भैया। अरे, अरे, अरे भैया। अरे, अरे भैया। अरे, तई इतना सारे कथन की देखा थे रे यार, तई बिस्सा भरे ना होते तो का करते तई यहाँ? कतौ उनकरे मेहरारू के, कतौ उतना सारे देश भर, गांव भर छिनरा तो हमें भैया, हमार गलती कुछ तू वहाँ कोलियान चफन के देखे, तई सारे मुक्का देखे थे, भैया। सरवन बतावे का आइडिया लगा रहे भैया, हमार गलती कुछ ना है। सरऊ नहीं के यहाँ उठा राजनीति खोले हो, हाँ? हाँ? हाँ, सरवा, हाँ, सरवा। उई चफनुआ कोलिवा मुर्गा बा। ए चफनू बेटा, ए, हाय, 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 हाय। ए, हाय, हाय, हाय। ए, का बोले? बोली? सरऊ के हमसे कहे है, भैया जाते पेट पिराता, हाँ। जाते हगै, यहाँ का करत है तू, हाँ? करे सारे, हाँ? अरे कुल उही देन हवे, उहे करवाए ए, उही देन बा, उ सरऊ तोहे कहे, तू ओके कहे, हाँ? अरे सारे, हाँ? अरे हम ना रे, उहे बता, बता सारे, गोनियम, गोनियम डाल दे डंडवा सारे, ना रे, बता, ना रे, हाँ? ना रे। अरे, ये साला नकिया ढोढ़ी देखा था सारा, ढोढ़ी। कौन ढोढ़ी देखा था? हाँ? फिर डाल दे। ढोढ़ी देखा था, ना रे, ढोढ़ी। गलती हो गई, गलती हो गई, गलती हो गई। अरे भाई। भाग सारे, भाग, भाग सारे, भाग। हाय फ्रेंड्स, अगर आप सबको वीडियो अच्छी लगे तो लाइक करिए, चैनल को सब्सक्राइब करिए और बेल आइकन घंटी बजाना न भूलें। हाँ। और हमारे चैनल पे नए हो, चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें। अरे भैया, एक बात जाए से पहले कहत है, ई है तोहार सबके पायल भौजी, हाँ। और हम महालंठ भैया। हाँ, हाँ, महालंठ भैया। और हम चफनू। एहन बितनू भैया। और हम भाई, चफनू। देखो ना, एहन खराब करत है निशा। हाँ, ये चफनू है। बड़ी मेहनत से भाई लाई भैया हो, ऐसे करे चाहे ऐसे करे, लेकिन घंटवा के बटनिया छी दबाई दे राजा, रच के हमारे सब करेजा हरियर हो जाए। हाँ, और जौन गलती भई होए भैया माफ कर दे जाए, और वीडियो के अच्छे तरह से शेयर करें और लाइक करें। लव you all friend. दोस्तों, अगले